हेलो, हेलो, हाँ, के बहिनी? अरे बहिनी, पहिचानिउ ना? जा बहिनी जा, हम संपता बोलत हई, संपता, भुलाइ गइउ हो? अरे नाही बहिनी, तुहका भुलाइ जाबे? कहा बहिनी, कैसे बड़े दिन बाद याद किहू? अरे हम कहन कि आई हई, का जाना है, अउबू हमसे मिलि लेबू यहीं चौराहवा पे। बहिनी, बड़ा घाम होत बा, चौराहवा त ना आए पउबे। चौराहवा से बड़ी दूर हमार घरा ना है ना, उहे पछुआ वाला खड़ंजवा पकड़ियो। हाँ, बस उहे पकड़े चली अउबू ना। हाँ, तो ही अमवा क पेड़वा के लगा हम तुहे मिल जाबे। अच्छा ठीक है, फिर तू आधा घंटा इंतजार करा, हम आवत ही। ये मम्मी जी किससे बातें कर रही हैं? कौन आ रहा है? ये तो नहीं लग रहा है कि दीदी जी का फोन है। देखती हूँ, मम्मी से ही पूछती हूँ। मम्मी जी, ओ मम्मी जी, थोड़ा इधर तो आइए। हाँ, का बाय बतावा, खाना वाना बना कि ना वहीं तो है? खाना तो बन गया है, रोटी वोटी मैं सब सेक ली हूँ और बस यही गैस भराना था थोड़ा, आप भरा देती, कोई भी आ जाता है तो दिक्कत होती है और चूल्हे पे बहुत ही गर्मी लगती है मम्मी। हे लखा, चूल्हे पे खाना बनउबू, चाहे केहू आवे चाहे केहू जाए, दफ्तर देखे ना जाती है, ड्यूटी करती है। हैं, दुनिया क पतोहे कमाए कमाए बहरे से लावती हैं, घरहू करती हैं, और तुहका घरहिन करे में जौन है वो होई जात बाटे। कवन तुम्हार तार तीर देती हैं? चूल्हा पे दुइ ठो रोटी ना सेक के दे सकतू? और हाली हाली जौन कुछ होए का सब पोई लिया, जौन दुइ चार रोटी बची बाटे, और ई सब जौन छिछियान बा सब साफ कइ लिया, तनकी हियाँ सैंत पोंत दिया। और हमार एक जनी सखी आवत ही, हमरे साथे पढ़त रही, हमसे मिले, और तनी मनई किनाए निकरियो। ठीक है मम्मी जी, ठीक है, मैं पूरा ध्यान रखूंगी। हाँ, तो जात ही, अब हम 10 दाँव ना बतउबे। ठीक है मम्मी, ठीक है। अरे, ई तो लागत है घरा इहे आय इनके, मुला केहू दुअरवो ना देखान। चली अंदरवा में देखी। ये मम्मी जी भी ना, अगर इनका कोई आता है तो ये बहुत ही मेरे सर चढ़ जाती हैं, बहुत ज़्यादा मेरे को उपदेश देती हैं। इनको ना दूसरे की बहू ही अच्छी लगती है, अपनी बहू जो दिन भर घर पे काम कर रही है, इनको उसकी कोई फिक्र नहीं रहती है। दूसरे की बहू जो बाहर ड्यूटी करके आती है, उसकी ज़्यादा तारीफें करती हैं। पता नहीं इनके दिमाग में कौन सा कीड़ा भर गया है, पता नहीं कब निकलेगा। अरे घरा केहू बाय? लगता है कोई आ गया, देखूं तो। केहू बोलते ना इनके घरा मा। अरे केहू है घरा? हाँ हाँ चाची जी आइए, मैं रसोई में हूँ, खाना बना रही हूँ। कौन है? अरे दुलहिन, बड़ी बढ़िया रोटी बनवती है चूल्हा फूली फूली, हाँ? आइए आइए चाची जी, बैठिए। और बताइए कैसी हैं? अरे बहिनी, अब का हई, कैसे है, बुढ़ापा में जनती नहीं जाना बहिनी, भले नहीं है, जस देखत यहाँ त सखिया कगवे है। और बताइए चाची जी, घर में बच्चे वच्चे सब ठीक हैं? हाँ बहिनी, सब भले बा। तोहार बूढ़ा कहाँ गई बहिनी? नहीं आई है मिले, हमहू उनहू साथे साथे पढ़त रहन, बड़ा दिन होइ गा रहा, हम कहो जाई मिल आई, आई रहन ऐसे बहिनी नैहरे दो चार दिन ताई, तो हम कहन जाई मिल ली वनहू से। बैठिए बैठिए, अभी आई थी, बस अभी वो 2 मिनट हुआ अभी बाहर गए हुए, अभी मैं बुला देती हूँ। हाँ बहिनी, बुलाए दिया, बहुत बेरी ना बैठब बहिनी, घंटा 2 घंटा टाइम निकाल के आई है। मम्मी जी, ओ मम्मी जी, अरे मम्मी जी कहाँ हो? आ जाओ, देखो कोई आ गया। अब के आइ गवा जीव के काल, दिन भर केहू न केहू आवा करत है। अरे बहिनी, केहू काल ना आइ गा, हमहिन होई हो संपता। अरे बहिनी तू, अरे बहिनी आवत ही, बहिनी आवत ही है, गोबरा बहिनी काढ़त ही रहन। अरे बहिनी आवा मिल ली बहिनी, गले लागी बहिनी संपता, बड़े दिन बाद मिलन हो। हाँ बहिनी, हमहू बड़े दिन बाद मिलन। और कहा बहिनी, कैसी अहा? आई बहिनी, भले है, सब ठीक ठाक है। कहो संपता, तोहार तो बरवा अरवा उज्जर होई गा हो, बड़ी हाली पाकी गा। आय बहिनी, अब बेटवा पतोह आइ गे बहिनी, नात नतरुआ होई गे, हमार बरवा करिए रहे। हाँ बहिनी, बतिया फुरवे कहती है। बहिनी, तोहरा तो बरवा उज्जर होई गे बा, ई तो लागत है बहिनी, तू तो मेहंदी ओहंदी लगाए हा। का करी बहिनी, मेरे अहाँ झिनकनुआ के बप्पा बहिनी मेहंदी ओहंदी लाए दिया थे, कहियो कहियो नाय लौते बहिनी, लड़ी झगड़ लिया थे, त पेड़वा वाली तूर के पतिया वाली पीस के लगाए ली। का करी, हमरे उजर के बरवा से ना बड़ी खिसियाई लागत है। अरे तू अबहीं जवान बनत यहाँ हैं। अच्छा बहिनी, चला हियाँ सरवा में बैठ के बतियावा जाए। का सरवा में बैठबू, यहीं बैठा, यहीं पतोहियो बा, यहीं तुहू वहाँ, सब जनी यहीं बैठ के बोला बतियावा जाए। और कहा बहिनी, पतोहिया तोहिया कैसी बा तोहार? भले बा बहिनी, ठीक ठाक ही बा। इहे बा, ड्यूटी चली जात है सुबेरवा, तो बहिनी सुबेरवा से लेके संझवा ले एक ठो नाती है छोट के, वही के मने लखे के परत है, और तो ठीक है। चला बहिनी, भले बा है, पतोह पाए यहाँ कमासुत, कम से कम ड्यूटी तो करत बा। हमरे तो एक जनी यहाँ देखत यहाँ बहिनी, इहे चूल्हे चौके में दिन गुजर जात है बहिनी, का ड्यूटी का फराकत। अब बियाह करत के हुअत रहा बहिनी, बीए एमए का पढ़े हैं, अहिया बहिनी आई तो सब गगाइन देखात है। अच्छा ई बतावा, खानवा तोहरे घरा के बनावत है बहिनी? पतोहिया हमार बनावत बहिनी, और के बनाए? और कपड़ा लत्ता के धोवत है, माजत धोवत के? बहिनी कपड़ो लत्ता यही करत ही, यही बर्तनो भड़वा माजत ही बहिनी। हम जान ले एक ठी चिम्मच ना उठाए घरे में, एक ठो चिम्मच। अच्छा, और झाड़ू पोंछा मने और घर गिरस्ती के जवन चाउर, गोहूँ, गल्ला, पिसान, जवन कुछ हुआ तो का कुल करत हू कि पतोहिया करत है? नाही, नाही बहिनी, जवन करत ही बहिनी, ओके बुराई नाय ना। जब से आई यहाँ, इहे जान ला बहिनी, हमका हींगुम पानी नाय डावे देती, हमका तंचू निहुरे नाय देती। और संझा के एक तेल हमका मीज के तब पहुड़त ही जानियो। रोज के इनका नियम है, नियम। अच्छा, और तोहरे गेदहरवन के बहिनी जौन नतीवे नतिनी है, उन्हन का ट्यूशन उशन लगवाए है? भागा बहिनी, अबही पहली दूसरी में बाटे, का ट्यूशन मा पतोहिया पढ़ाए लियत है, ट्यूशन उशन नाय लगवाए है ओका बहिनी। अच्छा, और तोहरे बेटौना के सबेरे नाश्ता पानी, और तोहरे मनसेधु के नाश्ता खाना पानी सब उठ के तू बनावत हू सुबेरवा कि पतोहिया बनावत है? भागा बहिनी, तू तो जैसे हमार इंटरव्यू लेती है हमरे घरे के, हैं? कहत ही बहिनी हींगुम पानी ना डाई, पतोहिया हमार सुबेरे से लेके 11 बजे रात तक जान लिया कि दौड़त है जैसे घोड़ा। अच्छा, तब बहिनी तोहार दिमाग कहाँ चरे चला गवा? अरे बहिनी, का चरे चला गवा? फुरुए तो कहत ही जवन कहत ही। एक बात कही हो मोटका, बुरा न माना तो। हाँ, सहेली हुआ हमारे नाते समझाए दियत ही, दूसर केहू हुआ तो का न बताइत हम। हाँ, हाँ, कहा बहिनी संपता, कवन बात या बहिनी, कवन हमसे गलती कसूर होइगा? ई बतावा बहिनी, सबेरे नाश्ता पानी, चाय पानी से लइके संझा 10 बजे रात तक तोहार पतोह बनाउब, खवाउब, माजब, धोउब, छाँटब, पछारब, सगरी टहल करत बाय। और ओकर तुलना बहिनी तू नौकरी वाली से करत यह? तहार पतोहिया कौनो एक नौकरी वाली से कम करती बा, हैं? केहू अगर 10-12 हजार कमाए के लावत बा, तो तहार पतोहिया उतना घर अकेले ढकेलती बा। हमार पतोहिया अगर बहिरे कमाती बाटे, एकर ना सोचो कि तुलना करती हैं, तुलना ना करत ही, तुमका समझावत ही। अब एक ठू आया या नौकरानी लगवतू बहिनी, तो मने वहू 10-12 हजार देतू, कम से कम तुहका फुर्सत तो बा, दिन भर तहार जिम्मेदारी तो हटी बाटे, नात न तेरुआ तुहे मुड़े देखे तो नाय पड़ते, कहूँ घंटा पहर ले लिहू, शौक से खिलाए लिहू, हमका तो जिम्मेदारी बा दिन भर रखाई। और तोहरे पतोहिया के तो जौन है दिन रात जाड़ा गर्मी बरसात अक्को दिन के छुट्टी मिलत है, हैं? नाही बहिनी, मिलत तो नाय, एतवरवो के छुट्टी नाय रहत बहिनी, जौने दिन छुट्टी रहत वही दिन जान ला इनके, और इनके टहल भदरानी रहत है, और टहल। तब बतावा, जब छुट्टी के दिन और टहल भदरान रहत, अब एक ठी बर्तनो माजे वाली करती हूँ तो उहो एतवार दिने छुट्टी कई के चली जात, या दुखे सुखे छुट्टी ले लेत है। मुला पतोहिया का कौनो सुख होइगा, दुख होइगा, बीमारी होइगा, कुछ भी होइगा, तब उ घरा सवाचत बाय कि नाय, पहले बतावा। हाँ बहिनी, बात तो तू फुरुए कहत यहाँ। यतने तक तो हमार दिमकवे न गवा हो संपता। हाँ, तो अकिल के घोड़ा दौड़ावा, समझू? अपने पतोहू के तुलना आन के पतोहू से ना करा कि जेकर कमाती बाय, समझू कि ना? तोहार पतोह सौ सोने के बाय, और जब तू आगी मूतती, हाँ, तुहका चाहे तू 10 ठी गारी दे दिया, 10 ठू ताना दे दिया, उलहना दे दिया, मुला तुहे कहियो जवाब दिया थे? नाही, नाही बहिनी, एक टुक आज तक हमें जवाब नाय देहे हैं जब से आई हैं। काहे के झूठ बोली बहिनी, हमरे मुँह में किरवा पड़े। हाँ, तब बतावा, अपने गलती के तुहे एहसास भवा कि नाय भवा? हाँ, हाँ बहिनी, आज हमका पूरा एहसास होइगा कि हमार पतोहिया एक हाउस वाइफ नाय बहिनी, हाउस मेकर आय, हाउस मेकर। अरे बहिनी, मोटका मैकर नाय, मेकर। हाँ, हाँ बहिनी, उहे हाउस मेकर, मेकर बहिनी। आज हम जानेन हमार पतोहिया केतना करत है बहिनी, गैस चुक जात है, जब वो हमार पतोहिया चूल्हा बनाए डारत है, जानियो, अतनी अड़ार के गर्मी बा। तब्बो तू ओकरे साथे मोटाई पा देती है, तब्बो तू जुड़े रोवा नाय रह पावती है, बतावा। अब्बे तू निकरी जा गाँव में ना, पचासन पतोहू के देखा, तो देखबू कि कवन अगमुताई है पतोहन के आजकल के बिटियन के, तो तुहका पता लागे हमार पतोहिया कैसी बाटे। वाह चाची जी वाह, आपने कितने अच्छे से मेरी सासू माँ को समझाया, इसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से धन्यवाद चाची जी। अरे हे दुलहिन, हमरो धन्यवाद कह दिया। अब आज से हम तुहका यस कब्बो न कहबे, जवन गलती हम तोहरे साथे करी थी, बस कब्बो न करबे। अरे मम्मी जी, आप मुझसे माफी मत मांगिए, आप मुझसे बड़ी हैं, बड़ी ही रहेंगी, ऐसे मत करिए। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। आशा करती हूँ कि वीडियो पसंद आया होगा। वीडियो पसंद आया होगा तो दो लोगों के पास जरूर शेयर करिएगा, ताकि हमारा मनोबल ऐसे ही आगे बढ़ता रहे और हम आप लोगों के लिए अच्छी से अच्छी वीडियो लाने की पूरी कोशिश करेंगे। तो चलिए दोस्तों, अपना और अपनों का ख्याल रखिए। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।